करे कही तोहका, ना लइ जाए तोहका वहीं ना, तोहरे बाप के लगे छोड़ देब, छोड़। जान लियो इहे, जन नाटक करे यहाँ। अबहीं 10 बज गए हैं, अबहीं तक मुँह ना धोए पाही तोहरे सबके चक्कर में। वही दुई ठी उछिन्न काटू का जनी कहाँ सबेरे से उठ के घूमत हैं, उन्हों सबके चली ब्रश व्रश कराई। नरक है एकदम नरक। मम्मी, हम दूध वूध ना पियब, हम दाल भात खाब, दाल भात। मामी से कहि दा हमका दाल भात दइ दे। बे जान लाई है, अब्बे उठाई फेंक देब दूधवा, और ना दाल भात नसीब होए तोहका, ना दूध नसीब होए। जान लिहू, गुस्सा लागत बा तोहरे सबके चक्कर में। हम कौनो चाय चुलाई कइ ना पावत ही अम्मा से। तीनों भौजी के देखत ही, खूब खा खा सब जनी बकतहिया कइ कइ बैठी हैं। तोहरे सबके चक्कर में हमका चाय चुगलाई करे के नसीब ना होत बाटे। ये जान ला, गुस्सा लागत बा हमरे। हम ना, हम दाल भात खाब, दाल भात, हम ना जानी। नानी से कहि दा हमका दाल भात दे। बैठ, बैठ नीचे, बैठ। एक झापड़ दे, जाबो सही। अब खिया ले तोका दाल भात हम। तोहरे सबका ना अगली बार छुट्टी में लेके आइब ना, पड़ी रहू वहीं। और जो तू जने घूमत हैं चोरकटवे ना, बे आवे दब्बे हो सबका बजड़ाई दे। बे खाना खवा दे, तोका दाल भात खिवाई दे, चाय दूध कुल पिवाई दे सबका। बसंतिया, ए बसंतिया, कहाँ है? ए बसंती। अरे अम्मा का बाटे, नर्जी फाड़तिया हैं, मार बसंती बसंती चिल्लाए डारतिया हैं। का हुआ अम्मा? ये बाटी बैठी है, छोटकनी के दूध पियावत है, आवा ही। यहाँ बैठी यहाँ, तोका पता बा कि दोनों के दारू तहार कहाँ बाटेन? का करत हैं? कोनो हाल खबर लेती यहाँ? सबेरे से देखत है बस बैठी यहाँ। ये दारू दारू कोनो पता बा कहाँ बाटेन? कहाँ बाटेन? कहाँ बाटेन? यहीं कहीं होइहैं, घूमत टहरत होइहैं। आपका दिन भर गिदार लेके बैठी रही हम, कोनो और काम वाम ना बा? बिटियो बा हमरे छोटके, ओहू के दूध दे के रहत है। अब ना देई तो तहार पतोहिया देइहैं ना दूध कि हाँ ला बहनी दूध पी लिया, अपने पाँव में अपने पी ले। बतावे ते कि गिदार तहार कहाँ घूमत हन, तो बात यह तू हमका, हैं? जाके देखा चटकिलवा के में बउर जन लाग बा पेड़वा में, अबे टिकोरो ना लाग बा, ओका तोड़े जुटा हन। बा चटकिलिया बुढ़िया देखे, चाहे कोरहन दे कि ना दे, दोनों गिदार खदेरे, पता न कौन ओरी भाग के गन। अरे महतारी यहाँ, गिदारा दारा, अपन देखा दाखा कहाँ बाटेन? चिल्ला दिया, हमका रोक दिखाओ ना। बतावा, अबे बउर तोड़त हन, ओमे ना टिकौरा लाग बा, ना आम फरा बा, तोड़े लायक बा उ? अबे जेकरन तोड़त हन, ओहन ना दे मनई, हैं? तो चल बुझाड़ा करबो। अरे मोरी बहिनी, या अम्मा गुस्सा गई, गुस्सा है, अब ज्यादा कुछ बोलब ना, कहीं ऐसा ना होए कि हमरे निनकन के पापा के बुलाए के पठाई दें, पठाए। हम जाए ना चाहित हुआँ, काम धाम इतना करे के पड़त है, हम जाब आब ना। अरे अम्मा के मनाई ले ना, अम्मा गुस्साते हैं ना, बहिनी नैहरो से हाथ धोए ले, धोए। अरे, अरे अम्मा, आवा बैठा। अरे यहीं कहीं होइहैं गिदार में खेलत होइहैं, अब्बे आवे दा, अब्बे हम बताई तुमके सबका, जवन छटकीला के में बउरवा तोड़त है। हाँ, बउरवा अबे तोड़िहैं, मनी ओरहन तो देबे करे। जा देखा कहाँ बाटिन पठवा ही तो, अब्बे उनके सब दू दू झापड़ देब ना, अब्बे होइहैं सही उनके सब। अबे इहे रुचिया के दूध पियाई ली, तब्बे आवत हई। अबे हमहू मुँह उहाँ ना धोए बाटी, चाय वाय ना पिए हई, 9 बज गए हैं, चली पी लेई। अबे देखा देखी तब्बे बताई तब्बे उनका सबका। तू जा अम्मा, तुहूँ खेत बारी जाए को चली जा, चली। हाँ? देखा, वहीं छगनू दुआरे भाग रहे हैं, हम डंडा लेके दौड़े, तो उन्हें वहीं भागे हैं, जाके पकड़ के लेके आवा और जाके उनके सबका खाना पानी द्या। कुछ हरता करता ना रहत तोहका, तबो तू अपन गिदारा ना देख पउतू। जाके देखा कहाँ बाटेन। ठीक है अम्मा, जात है, जात हम। अब पकड़ के लाई तब दू दू झापड़ देब ना, अब सही हो जइहैं, सही। इतना देर से भी खत्म ना भय बा तहार दूध। का पियत यहाँ? तोका दाल भात खाए के बहुत शौक लाग रहत है। जब दूध मिलत बढ़िया, तो पी ना पावत यहाँ। घरे देखा तू, दादी वादी दूध ना देती, पी ले नानी के दूध। बसंती, ए बसंती, बसंती बहिनी, कहाँ बाटियो? ए बसंतिया। फूका पारे जाए बहिनी, का जनी का हुआ, अबले माई पगलात रही, अब हमार बड़की बहिनिया पगलाता है, का जनी का चिल्लाए डारता है, बसंती, बसंती। का हुआ जिज्जी? ये बाटी, आवा ही बैठी गई, ये रुचिया के दूध पियावत है, आवा तू बतावा, अम्मा का तू चार बात देवैया हो हमका। अरे हियाँ बैठी यहाँ, का करती है, कब से हियाँ बैठी यहाँ? चाय पानी ना तोका पिए के बाटे? ई लइके सबेरे से पड़ी यहाँ, टाइम वाइम देखत यहाँ घाम निकल गया बा। चला देखा, भौजी औजी का बनाए बाटी, चाय पकौड़ी बना बनाए सब जनी खात बाटी। और हाँ, अपने सब पूछबो ना किही, ये जान ले गुस्सा लागत बा, लेकिन हम ये कहे कि चली पहले तोका देखी तू का करती है। चला बतावा, चली अम्मा चला बताए दीन जा बताए कि तीनों जनी बनात ना वही रसोई में खात बाटी, तो अपने सबका ना पूछी। फूका परे जाए, कहाँ तक देखी? ये तीन ठे जौन हमरे गिदहरा बाटन, लेके आए बाटी, इन्होंने जान ला नरक कइ दिहे, नरक। कब हम चाय चुगलाई करी, कब अम्मा से कही, हम तो खुदे सोचत हई, हमरे पेटे में गुड़गुड़ गुड़गुड़ होत बाटे। चली भौजी के खिलाफ अम्मा के भरी, लेकिन टाइमे ना मिलत बहिनी। तू खाली रहत हू, तू ही ने कइ देवा करा, तहार तो लड़के बच्चा पढ़त हन, हमार तो अभी छोट छोट बाटे। हाँ, एक बात और बतवइया रही है। बड़की भौजी नैहर जन गए रही ना, और उनके जन भैया के बेटवा बियाह ना रहा, वहाँ हार पाही हार, अबे हरवा दिखावत रही, जवन भारी के बड़का हार रहा, हमका तो ऐसे लागत रहा जैसे चोराए बाटी। चला देखा तो, चला दिखाई, दिखावत बाटी वहीं। साड़ी पाए हैं, हार पाए हैं, अरे 1000 रुपया पाई हैं, तो कहाँ पायल ओयल पाई दिखावत यहाँ। चला तुम दिखाई, चला अभी लारी चाय पकौड़ी तुम खाए जा, नहीं तो पूछिए ना इनके सब। का कहती है? हाँ, बड़की भौजी हार पाए बाटी। अरे उनके भैया ये सही से कमाते ना है, खेतवा भैया कम बा और बरतियो दिन भरे वाली गए रही, हार पाई है। झूठ बोलत हुई है, झूठ वह। ये बनवारी भैया बनवाए के देहे बाटेन और कहत हुई है कि नैहरे से पाए है। अरे हम कुल जानत हई। अब चलत हई, अब ये दूधवा पी ले, चलिए अब अम्मा से बताई दी, बताए। हम चलत हई, चल तू आवा, ठीक है? ए मम्मी, भूख लाग बा, चला खाना दे द्या। कहाँ गए रहे रे? हैं? अम्मा आई कोरहान देत रही हैं, कहीं बौरवा तोड़त रहे। अब्बे आई कोरहान दे कि ना चटकलवा? अब्बे तो कहू लतियाई लतियाई ना, होश में आ जाबा। कहाँ गए ऊ छंगुआ? अब्बे चला दोनों जने, जौन ना मुँह धोए है ना कुछ, जा जा आम तोड़त रहे ना, वहाँ बौर तोड़त है, अभी अमुआ ना लागबा ना कुछ, तब तोरे सब मारे है नरक करे है। अरे अम्मी, कहीं ना करे, हम कहाँ तोड़त रहे हैं? हम कुछ ना करत रहे, वो भैया तोड़त रहे ना, हम तो खड़ा रहे। करे है, हैं? भगवती गाड़ू, ओरहन देवावत है और कहा था कहीं गए ना रहे हैं। अब वहीं अम्मा आई चार बात हमका दे के गई तोरे सब के जाती। जान ले चाय पहुँचाए दे वहीं, वहीं खाए बिना तरसबा एक जान लिया, यहीं रहबे हम। पड़ा रह जावन बाप के लगे। मम्मी, अब ना करब। छोड़ दे मम्मी, छोड़ दे, अब ना करब। सच्ची में कहत हई, तोहार कसम मम्मी, ना करब। हमरे भूख लागल, चला खाना दे दे। भैया नहीं तोड़त रहे ना मम्मी, हम ना तोड़त रहे। अरे वो दिन की है, मैं तो जान ला, अपने कनवा ऐंठत हई, कनवा देबू चार, सुनाई न पड़े, बहिर बना रहबा। अब्बे आवे दा उनका, अब्बे दे लतनो मुकनो देब उनका ना, तो भुला जइहें, पेड़ चढ़ब, आम तोड़ब, बौर तोड़ब। अब्बे उनका ज्यादा अनुवादी करवाए देब। अरे बसंतिया, छोड़ दे, छोड़, ई का करत है, जाए दे। ये धारा है, आम शाम तो थोड़ा तोड़बे करी है, और का ननी और माई के ये कुल तो करत है, धारा अनुवादी करबे करी है। का छोड़ दे दीदी, का छोड़ दे? अम्मा एक चार बात दे के गई, इनके सर जाती हमका। अब इनके सही होतन, तो एक चार बात देती हमका। कहती हैं कि लड़के बच्चा अगर ना संभाल पावा, तो कौन महतारी हो तू? बताओ, चार बात हमका सुने के मिले इनके सर जाती। अरे भतारी काटो, ई का करती है? कहीं के डांट रोवाती है, हैं? तोसे कहे कि डांट डपट के रखा, तो कान पकड़ के ऐंठती है, हाँ? आई अब तोहरो कान ऐंठी, तो पता लागे तो का? ये जन कान ऐंठती है। इतना अगर नाटक दिखावे के होई ना, तो चली जात जाओ अपने घर ही रहत जाओ, ये हमका नाटक वाटक जिन दिखावत जाओ तोरे सब। अरे अम्मा, कनवा ना ऐंठी तो इनके सबका का करी, इतना अनुवादी कर दें, तू आओ सवेरे सवेरे चार बार दो, अभी तक मुँह में एक घुट चाय ना गए बाटे, बतावा का करी इनके सब इतना अनुवादी करत हैं। भागा मोर बहिनी, हम चाहत है चली भौजी के दिखाई का का उनके सब खात पियत हैं, इनके सब एक घंटा अपने में अड़े लगाए हैं। बतावा ले, वहाँ मोटका दखिना हो ललको, कुल खाए रहत हैं, खाए। हियाँ ये साथी की तरह लाइक ये परेशानी है।